अरे यार शिवा, जब से हम साला बिजनेस करा, छगड़ी पालन खोला, मुर्गी पालन खोला सार, और ओके बाद अंडा का दुकान तक खोल डारा, ऑटो तक सार चला डारा, लेकिन यार जोने बिजनेस करे ता सार ओमा घाटे लग जात है यार। पता नहीं कौन पनौती लाग गया हमरे जीवन में यार। बड़ी यार समस्या है, जीवन हमारा ऐसे बर्बाद है। बाप के रुपया उड़ा रहे हैं, इधर उड़ा रहे हैं, उधर उड़ा रहे हैं, बाप बेचारा बीड़ी के तरसता है और हमरे पास 10 रुपया जेब में नहीं रहता यार, का करी यार? चाय समोसा बेचो, पैसे पैसा बहुत है भाई। सही यार? हाँ भाई। अरे यार, चाय समोसा तो यार सही के, तबे तो कही यार, चौराहा पे भीड़े काहे लाग रहा था यार। अच्छा, ना जोड़त हुआ तो दिन भर में 5 रुपया समोसा बिके, लेकिन अब तो 10 रुपया समोसा होगा, का हो? हाँ। 10 रुपया समोसा के हिसाब से अगर हम बेच ली ना यार, दसों 50 समोसा, तो यार हमें लगत 1000-2000 का रोज डेली कमावा हुए हो। हाँ। सही बताओ नहीं यार, सही आइडिया दिया यशराज की तरह यार। उनके तरह जोन है ना, छगड़ी चरावत चरावत, वो तरह काम नहीं करे का है, और सिर्फ समोसा बेचे का है सिर्फ। हाँ, समोसा बेचो, पैसा बहुत आया। सही है ना? हाँ। ये है बात। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। का भाई हो? सिलेंडर भैया सुबेरे से बहुत उलरत है यार। का बात होई के हो, कि चुन्ना उन्ना काट ली ना? देखो भैया के चुन्ना तो नहीं लाग। हाँ? अरे नहीं। क्या सारे के लागत है, दतैया काटी थी, का काटी थो? कहूँ सार ढीलस तो गांड नहीं पूछा है हो? हमें लागत है सार ढीलस गांड पूछा है यार। सिलेंडर भैया, इनका सरकारी अस्पताल से दवाई ला के दे देते। बात तो सही है। हाँ यार, हमहू सोचता है, एल्बेंडाजोलवा सारे खवा दे के गणिया किरवा गिर जाए। डॉक्टराइन आई है एक जनी। क्या हो आवा है? लखनऊ से। क्या आवा है हो? रिया। क्या बात कर रहे हैं? रिया, जो पैसा तो पढ़त रही हो? हाँ। अरे यार, वो डॉक्टर बन गए हो? हाँ। यार साला बताओ, लेकिन यार हे, हाँ। बेरोजगार हैं, बताया नहीं चीज का, हम सब बेरोजगार हैं। ठीक है। यार ठेला लगावे के सोचत रहे, बड़ी बेइज्जती हुई यार। बेइज्जती तो बहुत हुई। यार वही सोची था हम यार, कि अक्को जो है तू सुन लियो, तो एल्बेंडाजोल हम खवा के रहबे। हाँ, भैया। तो एल्बेंडाजोल खोबे, तोरा गांड के दू किलो होबे। परेशान ना हो, ठीक है? ठीक है। तू बताया ना, ठीक है? तू सब जने, एको जने बतायो ना। चलो। कुछ नहीं। हाँ। चलो तोरे पहले एल्बेंडाजोल। नहीं, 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 नहीं। सुनो शिवा। हाँ भैया। हमें वो रिवा आई है, वो लखनऊ से आई है पढ़ के। जब हमरे साथे पढ़त रही तो हमार भौकाल तब्बो रहा, और अब्बो हमार भौकाल है। लेकिन बस वही है कि हम पकौड़ा बनौबे, समोसा तलबे, लेकिन मामला यह हुआ कि सामने कोनो चीज तू बताया ना। ठीक है। हमार ओके सामने भौकाल ऊंचा रखे हो। हम युवा नेता हैं, युवा जनता नहीं कहूँ ना, हम आपकी प्रधानी लड़ित हन यार। हाँ भैया। वाके सामने बड़ी बड़ी फेंके हो, इतनी बड़ी बड़ी फेंके कि एकदम कहा कि हाँ, इम्प्रेस हो जाए। ठीक भाई, देखो भाई, जना देता हन। हाँ, ये शेर सही बात करे। वैसे मुलाकात हुए, बड़ी बड़ी फेंके हो, ठीक है? ठीक है। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए भैया, वो रियवा आवत है। हाँ यार, सुन लियो, जौन बताया वही करे का तू का। ठीक भैया। जाने रहा। नहीं, तोहरे एल्बेंडाजोल खवा के तोहरे गांड किरवा गिराओ, पक्का है। अतना हाक दे भैया। हाँ। ओ हेलो, तुम वही हो ना जो मेरे साथ में कॉलेज में पढ़ते थे और सबसे पीछे बैठते थे ना तुम? का भैया, तू पीछे बैठे थे का? सारे नहीं के, तू आगे चक्कर में पड़ता हो। अरे नहीं के, सबसे आगे हम बैठत रहे ना, हमारा दोस्तवा पीछे बैठत रहा। राजा जी अपनी शक्तियों का। और क्या हाल है? सब बढ़िया है, अपना सुनाओ तुम। मैं तो यहीं खेती की अपनी रखवाली करता हूँ। अच्छा, ये सारा तुम्हारा ही है? और क्या, यहाँ का मैं युवा नेता हूँ, युवा नेता। अच्छा जी, क्या बात है। मैं युवा नेता, इस बार प्रधानी लड़ रहा हूँ। वाह भाई, बहुत ही अच्छी बात है। बता बे। हमारे भैया ना थार से झाड़े जाते हैं। अच्छा जी। ज्यादा बड़ी बड़ी मत मार, नहीं तो बोलेगी बड़ी बड़ी मार रहे हैं। सोचो, सुना है तुम आजकल लखनऊ की बहुत बड़ी डॉक्टर बन गई। और नहीं तो क्या, मैं कॉलेज में सबसे फर्स्ट आई हूँ। वाह भाई वाह। नंबर 1 पर मैं। तुम भी तो मेरे साथ में कॉलेज में पढ़ते थे और अपने आप को बहुत स्मार्ट समझते थे। तुम इस टाइम क्या बने हो? अरे बाप रे। तुम भी तो कुछ बने होगे ना। मैं तो डॉक्टर बन गई। वो क्या है ना, मैं इस समय युवा नेता हूँ ना, अब की 4-5 करोड़ प्रधानी में खर्च कर दूंगा। उसके बाद मैंने नेशनल हाईवे के करीब जमीन मैंने खरीदी है 3.5 करोड़ की, उसी में अपना 10-20 करोड़ लगा दूंगा, उसी में अपना बन जाएगा अस्पताल, उसी में अपना डॉक्टरी में डाल दूंगा, अपना सिस्टम मेरा बन गया है। भैया, समोसा जौन ठेलिया खोला तो अब हमारा का हो गई? कौन समोसा बे? तुम तो डॉक्टरी के चले गए, अब हमारा का होगा? ये तो धोती खोल रहा है। अबे मार सारे ने। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। नहीं। अच्छा। ये क्या बोल रहे हैं? समोसा, समोसा बेचते हो क्या तुम? अबे, कहाँ खो गया बे? समोसा हम बेचे तुम्हें लग रहे? युवा नेता, 4-5 करोड़ रुपए की जमीन खरीद रहा हूँ, 5 करोड़ का बंगला बना रहा हूँ। युवा नेता को इस तरह समोसा बनवाएगा साले? बहुत पिटेगा अभी तू। अरे कहीं भूल गए, एल्बेंडाजोल अभी खिलाऊंगा ना, सही हो जाएगा। चलो अच्छा, मैं चलता हूँ, बाद में मिलता हूँ। ठीक है, बाय। बाय। लौंडवा साले एको दही देखात, हमरे जौन है भैंसी दुई ठो बांधी है, इनका जौन है पैर भूसा संझा होइ गए करे का, चरी सरी कतरे का बाकी है। ये साले एको देखाते नहीं ना, इनका आज आवे तो धरे हन लाठी, आज इनका हम छिकवाइन देबे साले इनका, इनका आज हम बताई। अरे, का भाई भैया? का हुआ? जौन बड़के भैया नहीं है ना? हाँ। कोनो लड़की छेड़ा छाड़ता है, तो कोनो मामला हो जाए ना, पूरा गांव बेइज्जती हो। अरे यार, हमार नाक कटाए, कहाँ है भैया ई? तो बैठे रहा भाई, ना आवत है इधर का। आवत, हाँ, आवे दे सारे का, का बताइस ना, तो बैठ चुके हैं किनारे तो, ये का सारे का बोलिस ना कुछ, आज इनका हम ठिकवाइन दिया बा, आवे तो बताइए आज। जाने, बहुत पुराना आशिक रहा, जानता हो? हाँ भाई। ऐसे नहीं आज के हमारे उनके मामला रहा है। वो तो हमार किस्मत रही कि छोड़ यार, जिंदगी में गांव खेती बाड़ी देखे जे, ऐसे थोड़ो चले यार। अब पप्पा के आगे सेवा करे के पड़ती है, नहीं तो यार बढ़िया जाके लखनऊ में होटल में बाप पैसा दियत रहा, अय्याशी होत रही, आराम से मौज करते हैं। लौंडिया पढ़ी साथे यार डॉक्टर बन गए, हम सार आज युवा नेता के चक्कर में पकौड़ा तले के पड़े, अब जाके ठेलिया लगावे के पड़े सारे का। हाँ। लेकिन बप्पा तो बताया ना ई बात का, वहू से कबो बात बतायो ना, जिक्र करे ना। ठीक है भाई। ओका बताया 3.5 करोड़ रुपया, 5.5 करोड़ रुपया प्रधानी में की लगाई था ना, ओका बताया, ठीक है? ठीक। मगर वह बहुत तगड़ी रही। गरीब हो। अरे यार, छोड़ो, वका जो बात गई, रात गई, वका यो साला अपनी आदत से गरीब हो। देखो बापा, देखो यार, ये लौंडा में ही। कहाँ रहा तू, आँखें बंद रहा के साथे साले के? तुमका यही करे खातिर हम अमेरिका, रूस में पढ़ावा है साले। यही दिन देखे कि यहाँ के ऊपर दो दो मुकदमा चलत ही 376 के साले, नहीं तो। पप्पा, तू का मारे थे लगे बड़के भैया के, ये मार रपटाए रहा मैं। ई सार बहुत सार तू अखियाँ ना पुष्ट साला, ई दो ना हमरे भैया के लाग तो नहीं कहूँ। यही मुड़वा में लाग रहा, पटके रहा। चलो भैया के हम मीन देबे बहन संझा के, ठीक है? पप्पा, तो लुंगिया का हो? लुंगिया, ओए भैया, लुंगिया का होइ गया हमार? लुंगिया हुआ, हुआ पर यह का हो जानो? इका साले का आ जावे साला, या दुई मुड़वा साला, या का हम सारी जिंदगी कमाही लगा इतना साले का पढ़ावे में, तो साला दो के पेड़ इतना निकल गया साले के हरामी के चक्कर में। सुना चीज, कहे कि प्रधानी लड़ी। के? वही बड़का भैया। ये आवे आज साला तो हम बताई, आज ये लठिया धरे है ना, आज इनका हम तोड़ दी थे हाथ गोड़ साले के, के प्रधानी के भूत हम उतार दी थे। देखो। कहा थे युवा नेता बनता। कैसे कहत रहन भैया? और कहा था नेशनल हाईवे पर रोड खरीदा। कैसे कहत रहन, ये रोड तार खरीदे? वही लौंडियावा जौन आई रही। देखो कहाँ क्या चिलबिली आई जाए। ये हरहट यहू हमका लागत चबाए ले हैं हमरे लौंडवन का, का इनका हम देखो बनाए दी थे। ते हमें आज पहले बेचाहू हमरे तो आज इनका हम ठिकवाई थे, देखो करिए रे सार अबहिन तो ना आए, आए जो खाए पी के पहुड़िया तब आए, डरायो का काहे तो मारी ध्यान ना भैया जाके सारे को। बात तो सही है। दो तीन हाथ मारा, वही मारा यक लात कर यहाँ घुड़मुस गा है सार, धनवा खेतवा का। ये यही पप्पा भैया से बतलात रहे। ओए हेलो अंकल, जो इसमें लड़का रहता है वो मेरा फ्रेंड है, इस समय कहाँ पर है वो? ये का हुआ है? तू कंकल का हुआ करे ते बतावत है हमका अंग्रेजी बोल के हमार। पागल वागल हो क्या, इडियट? तू कहाँ आ रहा है अंग्रेजी हो क्या? ओए, मेरे ऊपर चढ़ता आ रहा है क्या तू? चली जाओ, यही आ बतलात रही है। यही है पप्पा। तुम्हारी के वही।